तो क्या कहेंगे आज अपने पति के लिए? भैया, आज हम अपने पति से ये कहत हई कि देखा, फालतू में तू बैठा है, यार बार घूमत है, घर का खर्चा कैसे चले? तो तंची कुछ कमाए धमाए ल्या। तो कहत हई का, कहाँ जाई कमाए? तो देखा हम का कहत हई, तो गाना के माध्यम से सुना। कैसे? सेबवा अनार नाही केबी राजाऊ, तब ले बेचा घूम के गाँव गाँव जलेबी राजाऊ, तब ले बेचा घूम के गाँव गाँव जलेबी राजाऊ। का भौजी, कहत बाटेन, तबले गाँव में घूम घूम बेचा जलेबी रजऊ, त का जवाब देबू, देबा? अब तो भैया के फर्ज निभाए बाटेन। तो भैया, दर्शक लोग हमें असली पति न समझे, इनका हम हई नकली, नाहीं त कहा जौन है कि हम असली है, खाली आज ताई हम इनके जौन है पति बना बाटी। पति बने हैं। तो आवा देखा, हम गाँव ओम ना बेच के जलेबी लेबी पूर के पाइब, हम परदेस जाबे। कैसे? गाना के माध्यम से। तो आवा हम बतावत है कैसे हमसे कमाई उमाई गाँव में ना होई। कैसे? फूका पाड़ अइसन घुमाई रनिया, हमसे होई नाही गाँव गाँव कमाई रनिया, हमसे होई नाही गाँव गाँव कमाई रनिया। नमस्कार, मैं जय हिंद, आप सभी को स्वागत करता हूँ यस पब्लिक के प्यार में। अभी हम अकबरपुर में हैं। आज हमारे साथ फिर से जुड़ चुकी हैं मंजू भाभी और नीलम भाभी। तो जैसे कि आप सब पिछले वीडियो में देखे होंगे, बहुत ही प्यारा गीत गाई हैं, देवर के नोक झोंक गीत गाई हैं, बहुत ही प्यारा लगा। और जैसे कि आप सबको हम बता दें, ये दोस्तपुर के अंजू उपाध्याय जो गीतों के माध्यम से सोशल मीडिया पे वायरल हो रही हैं, और सुल्तानपुर की बात करें तो प्रिया शुक्ला और आभा शुक्ला ट्रेंडिंग पे ट्रेंडिंग गीत दे रही हैं और दोनों सगी बहनें हैं, ट्रेंडिंग पे वायरल गीत चल रहा है इन लोग के। तो आज हमारे साथ मंजू भाभी हैं और नीलम भाभी हैं। इन लोग का देवर का नोक झोंक आप देख लिए हैं, लेकिन आज इन दोनों का, जैसे मंजू भाभी पति बने हुए हैं और भाभी इधर मतलब औरत के फर्ज निभाई रही हैं, तो आज इन दोनों का महामुकाबला होगा। तो चलिए देखते हैं पति और पत्नी और देवर और भौजाई के सबसे ज़्यादा आगे कौन जाता है, कौन हारता है पहले और कौन बेसी पड़ता है, कौन नहीं बेसी पड़ता है। तो सबसे पहले भाभी, बहुत बहुत स्वागत है। तो स्वागत बा भैया, यस पब्लिक के प्यार में जितना दर्शक देखत हैं हमें, तो सबका स्वागत करत है भैया, बहिनी, बाबू, चाची, माई, जौन भी दर्शक देखत हैं, तो सबका हम हाथ जोड़ के राम राम बोलत है। तो हमरे यस पब्लिक के प्यार के चैनल पे ज़्यादा से ज़्यादा प्यार दुलार दइहैं और वही के माध्यम से मंजू लोकगीत 123 हमरे चैनल का नाम बा। तो भैया, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट किहा। और आज हमें इतना खुशी होत बा कि न्यूज़ पे आवे के मौका दिहे हैं हमारे कवि संतोष भैया, कि हाँ, उनके माध्यम से हमारे यहाँ भैया आ हैं, तो बड़ा अच्छा लागत बा। क्या बात है, तो बहुत बहुत स्वागत है भाभी जी। बहुत बहुत स्वागत है भैया। यस पब्लिक के प्यार के चैनल पे जितने भी दर्शक लोग देखत हैं, उन्हें हमारा हाथ जोड़ के बहुत बहुत धन्यवाद बा। बहुत स्वागत है भैया के चैनल के माध्यम से, जितने भी दर्शक लोग देखत हैं, उनके बहुत बहुत धन्यवाद है। और हम नीलम धुरिया, हमरे चैनल के नाम नीलम लोकगीत 123 बा, तो आपन प्यार दुलार आशीर्वाद जरूर दइहैं और भैया के चैनल पे भी आपन प्यार दुलार आशीर्वाद बहुत ज़्यादा दइहैं। और क्या बात है। तो जैसे कि हम आपको बता दें, पिछले वीडियो में आप देखे होंगे, बहुत ही अच्छा आपने प्यार दुलार आशीर्वाद दिया है भाभी के दोनों लोग का नोक झोंक जो देवर भौजाई का हुआ था, तो आज पति के नोक झोंक होगा और महामुकाबला होगा। तो सबसे पहले किससे शुरुआत करें? चलिए, सबसे पहले हुए हैं, पत्नी बनी हुई है नीलम भाभी, तो क्या कहेंगे आज अपने पति के लिए? भैया, आज हम अपने पति से ये कहत हई कि देखा, फालतू में तू बैठा है, यार बार घूमत है, घर का खर्चा कैसे चले? तो तंची कुछ कमाए धमाए ल्या। तो कहत हई का, कहाँ जाई कमाए? तो देखा हम का कहत हई, तो गाना के माध्यम से सुना। कैसे? सेबवा अनार नाही केबी राजाऊ, तब ले बेचा घूम के गाँव गाँव जलेबी राजाऊ, तब ले बेचा घूम के गाँव गाँव जलेबी राजाऊ। का भौजी, कहत बाटेन, तबले गाँव में घूम घूम बेचा जलेबी रजऊ, त का जवाब देबू, देबा? अब तो भैया के फर्ज निभाए बाटेन। तो भैया, दर्शक लोग हमें असली पति न समझे, इनका हम हई नकली, नाहीं त कहा जौन है कि हम असली है, खाली आज ताई हम इनके जौन है पति बना बाटी। पति बने हैं। तो आवा देखा, हम गाँव ओम ना बेच के जलेबी लेबी पूर के पाइब, हम परदेस जाबे। कैसे? गाना के माध्यम से। तो आवा हम बतावत है कैसे हमसे कमाई उमाई गाँव में ना होई। कैसे? फूका पाड़ अइसन घुमाई रनिया, हमसे होई नाही गाँव गाँव कमाई रनिया, हमसे होई नाही गाँव गाँव कमाई रनिया। भौजी कहत बाटे हमसे नाहीं होई गाँव में कमाई धनिया, का कहबू अब? कई साल भइले रजऊ अइले मोर गवनवा, कई साल भइले रजऊ अइले मोर गवनवा, आज ले न लिहल रजऊ एकहू गहनवा, आज ले न लिहल रजऊ एकहू गहनवा। काला बाल होई गइल सफेदी रजऊ, तबले बेचा घूम के गाँव गाँव जलेबी रजऊ। काला बाल होई गइल सफेदी रजऊ, तबले बेचा घूम के गाँव गाँव जलेबी रजऊ। क्या बात है, का भाभी, का जवाब देबो? त आवा सुना, इनका करिया बार भैया सफेद होइ गए, डाई हम दइ देब, लगवाए लहू। एकदम सही बात। पैसवा हम दइ देब, त डाई लगवाए लहू। आवा सुना। जाए दा तू रानी हमका अकबरपुर शहर में, जाए दा तू रानी हमका अकबरपुर शहर में, पैसा भेजब कीन लीहू बैठल अपना घर में, पैसा भेजब कीन लीहू बैठल अपना घर में। दुखवा तोहार ना सहाय रानिया, हमसे होई नाही गाँव गाँव कमाई रानिया, हमसे होई नाही गाँव गाँव कमाई रानिया। क्या बात है, कहत हन हमसे दुखवा न सहाय धनिया, हमसे गाँव में होई न कमाई धनिया। त का जवाब देइ चाहत हो अब? हे राजा हमरे मने तू ही भावत्या, हे राजा हमरे मने तू ही भावत्या, जब हंसते महलिया में आवत्या, जब हंसते महलिया में आवत्या। चला। क्या बात है भाभी, अब मतलब कहत है ना, हे राजा हमरे मन के तू ही भावत है, अब का कहइ चाहत हो उनके लिए? त आवा सुना, मन के त भाई था, लेकिन हमार कहवा ना करती। अच्छा, कैसे गाने का माध्यम से? त आवा सुना, कैसे ना करती हमार कहवा। हे रानी हमारा कहा तू ही करतिउ ना, हे रानी हमारा कहा तू ही करतिउ ना, हमरे मम्मी के गोड़वा दबौतिउ ना। वाह। हमरे मम्मी के गोड़वा दबौतिउ ना। कहत हन हमरे मम्मी के गोड़वा दबौतू ना। हाँ, तो सुना, काहे ना दबाई? कैसे? हे राजा मम्मी तोहार बड़ी झगड़ा करे। वाह, हे राजा मम्मी तोहार बड़ी झगड़ा करे, मोरा भैया भतीज गरियावती, मोरा भैया भतीज गरियावती। कहत हन हमरे भैया भतीज गरियावत हन, का जवाब देबे? कहत होइहैं त काहे न गरियइहैं, जब उल्टा सुद्धा बोलिहैं जौन हमरे माई का, त उन्हें गरियइबे करिहैं। अच्छा, तो और कुछ ऐसा है नोक झोंक पति और पत्नी का भाभी? नोक झोंक तो बहुत बा भैया। तो ई बतावा, अपने मेहरारू के लिए कुछ और बनाए बाटे कि नाहीं? तो देखा, हम जात ही भैया परदेस। अच्छा। हाँ, दर्शक लोग, देखा, हम जात ही परदेस, ये हमें जाए ना देत हई। तो सुना काव कहत हई। कैसे? धनिया खोला हो केवड़िया, धनिया खोला हो केवड़िया, हम परदेसवा जाबे ना। हे धनिया खोला हो केवड़िया, हम परदेसवा जाबे ना, हम परदेसवा जाबे ना, कि हम परदेसवा जाबे ना। गोरिया खोला ना केवड़िया, हम परदेसवा जाबे ना। कहत बाटेन गोरिया खोला ना केवड़िया, हम परदेसवा जाबे ना। का जवाब दे चाहत हू सावन में? जवाब सुने आपन भाई। कैसे? कैमरा तो आगे सुने। जब तू ही पिया हो जाबा परदेसवा, जब तू ही पिया हो जाबा परदेसवा, हमें घर कैसे रहबे ना, हमें घर कैसे रहबे ना, हमरे भैया का बुलवाए दा, हमरे भैया का बुलवाए दा, हम नैहरवा जाबे ना, हमरे भैया का बुलवाए दा, हम नैहरवा जाबे ना। क्या बात है। तो दोस्तों, वीडियो आप लोग को अच्छा लगा तो कमेंट और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिएगा। तो